का हो खदेरू भइवा, कहाँ जात है झोला ओला लटकाए? हे भइया, धंधा बहुत कइले हैं, पर कउनो फायदा नहीं भा। अब तो चलत ही यही गाँव गाँव में भीख माँगब कहूँ, और एसे बढ़िया हमका कउनो धंधा समझ में नहीं अउते। राशनो मिलत है, और हे बढ़िया बढ़िया नीक नीक मालो देखे के मिलत है हो। अच्छा, तो जा, संझा के एका और चखना लेते आया, और यहीं बैठ के तीनों जने बढ़िया से खूब। चला ठीक है भइया, संझा के अउबे तो लेहे अउबे, परेशान न होवा। जा, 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 कहीं लेकिन ओकर ठीक है भइया। चला, राम राम। ठीक, ठीक। राम राम भइया। राम राम, राम राम। चला, लंगड़ाई उंगड़ाई छोड़ के तब है तो भिखिया देइहें। अइसे कहाँ भीख केहू दइ दे भइया? चला, अरे भीख दइ द्या हो, भीख दइ द्या। अरे रुपया पैसा, धन दौलत, गोहूँ चाउर, बिटिया पतोह जौन होय, भीख दइ द्या हो, भीख दइ द्या हो, भीख दइ द्या। अरे रुपया पैसा, सोना चांदी, धन दौलत, जौन होय बिटिया पतोह, भीख दइ द्या हो बच्ची। ए बच्ची, केहू अहै? सब उछिन्ने पड़ गए हैं का एकदम से? अरे निकरा केहू, भीख दइ द्या हो। हे बच्ची, बहरवा कउनो भगौती काटा मंगता आए बाटे, जा तू देख, तू ओका भीख दे दे कुछु। भौजी, नई नई तुहिन आए हू, आशीर्वाद के तुहें जरूरत है, जा भीख तुहिन दा, हम जाब ओब ना। तो ठीक है बच्ची, हमहिन जात ही, जात ही हमहिन दे दे भिखिया। चचा विधायक हउवे, टर्रक चले ले 10 टर्रा, लागल के हम गन्ना बेची जामे जिला गौवा, हजारा देबै गोरी। ला, खूब नीक नीक आशीर्वाद दिया। अच्छा, अच्छा, ठीक। बनी रहा बच्ची, बनी रहा दुलहिन। तो 3 महीना में तोरे छह ठे लड़िका होए, खूब पूता फला, दूधा नहा बहिनी, बहिनी जा दुलहिन जा। भगौती काटू, तू भीख माँगे आके हमरे भौजी टुकुर टुकुर लखत अहा। हे बच्ची, नाराज काहे हुअत अहा? ओ, तू ही तो भिखिया दइ दिहू, अब केहू और हो तो वहू से दिवा देतिउ हमका। हे लंगड़ू भगौती काटू, हम केका देवाई दी रे? अब नई नई दुलहिन ही, कैसे जाए के कही रे? जाती तही ना मगती। नाराज न हुआ दुलहिन, अबहिन हमहू नवा नवा मंगता ही, हमहू अबहिन भीख माँगे सीखते ही, हमहू अबहिन। देख लेतिउ बच्ची। ठीक है बच्ची, जात ही कउनो दूसर घर देखित है। भीख दइ द्या हो, भीख दइ द्या। अरे गेहूं, चाउर, रुपया, पैसा, धन, दौलत, सोना, चांदी, बिटिया, पतोह दइ द्या। केहू आहे बच्ची? देखातउ नहीं ना केहू। दइ द्या हो, भीख दइ द्या। हे बच्ची, तुहू कुछ देबू? ई लंगड़ा पगलाई गया है का? का लेबी रे? बलाई भइया का? नाही बच्ची, नाराज ना हुआ। नवा नवा भीख माँगे सिखत ही ना, तो भीख माँगे आए ही, नाराज ना हुआ बच्ची। तब यस कहा ना, भीख दइ दा। रुका देत ही। नजर ने नजर से मुलाकात कर ली, जुबां बंद थी, फिर भी हर बात कर ली। भगौती गाड़ू लंगड़ो, भीख माँगे आया कि गली गली लौंडिया देखे आया? अइसे घुइर के लखबे ना, त अँखिया फोड़ देता है। हे बच्ची, नाराज ना हुआ। जब हम तोका देखत रही ना, तो हमरे करेजवा में न जाने का हुअत है बच्ची। ले भगौती गाड़ू। अभी मजा आएगा ना भिड़ू। अबहिन तोहका ठीक करित है भगौती गाड़ू। रुका। ए भइया, ए चाचा, हियाँ आवा त। हे भिखारी आवा, बहुत उल्टा सीधा बोलत बा। ए चाचा, ए भइया, हियाँ आवा। यह गाँव में भइया हम भीख माँगे कबो न उबे। अरे बहुत मारे हैं भइया, मारे मारे तूर डारे, पिछोड़ा तूर डारे भइया। हम तो भीख माँगे यह गाँव में तो कबो न उबे हम। हाय, हाय। बहुत मार भैया।